हेलो भैया नमस्कार, आप सबके प्यार सपोर्ट से हमार ई इंदिरा अवधी कॉमेडी की टीम जौन आई है, एक ग्रेनारो S13 pro mic के लेके जरूरत पड़ा। जरूरत यही नाते पड़ा, काफ़ी कमेंट आवत रहा कि आप सबके आवाज़ सही नाई आवत, आवाज़ सही नाई आवत, का तोहार कॉमेडी देखी। आवाज़ ही जब सही नहीं आए तो का देखे, इंटरेस्ट आवाज़ से बढ़त है। तो जब आवाज़ थोड़ा अच्छा रहे, बुलंद आवाज़ रहे, तो सुने में सब इच्छुक होइहैं। तो माइक लेके जरूरत पड़ा। माइक हम कैसे लिए? हमार टीम में पूरा केहू से 200, 500, 400 इकट्ठा कइके, समझ लो चंदा जैसे बटोर जाए दुर्गा पूजा में और सब तमाम कुछ फंक्शन में, प्रोग्राम में, वैसे हमका जौन आई है 2,500-3 हजार माइक ले बदू चंदा ले पड़ा। अब आप सब सोच सकत हैं, आप सब समझ सकत हैं कि माइक 3,000 के माइक ले बदू अगर चंदा लेत बा तो आदमी कैसा बा। फिर भी आप सब सपोर्ट ऐसे करत रहे हैं। आज माइक बा, कल और माइक लिहे, जैसे आप सब माइक ले। देखा माइक में का का चीज़ मिला बा। ये भैया एक माइक है, ये दूसरी माइक एमन लगा बा, और एमन ई चार्जिंग सपोर्ट बदू, आईफोन बदू है, देख ला आप सब पास से ऐसे। और ओकरे बाद एक चार्जिंग ई मिला बा यूएसबी डुअल केबल का, तो एसी सब चार्ज करे का है। मोबाइल में एक लगा है। एक एकर रिसीवर जौन बा, जौन से रिसीव होता, आवाज़ रिसीव होत बा, उ मोबाइल में लगा बा, जौन से रिकॉर्डिंग होत बा। आप सब देखा। और ओकरे बाद ई सब माइक लिए के बाद एक जौन हमसे छोटा से पूजा बना, हमसे जौन हमरे सहूर रहा, भगवान देहे रहे, ओकरे हिसाब से कुछ एक छोटा सा पूजा किहे कि जैसे आप सब देखत होइए, केहू गाड़ी लेत है, केहू घर बनवावत है, केहू गृह प्रवेश करवावत है, घर के बाद बनवाए के बाद गाड़ी लेत है, प्रॉपर तरीके से पूजा करावत है, नारियल फोड़त है, ओकरे बाद काम करत है। तो ऐसे भैया हम पहले माइक लिए, पूजा किहे, तब ओकरे बाद एक ट्रायल वीडियो जौन है शूट करत ही। आप सब जौन है ऐसे प्यार सपोर्ट बनाए रहा, इंतजार करत रहा, ऐसी अच्छी अच्छी वीडियो जाए, अच्छी आवाज़ के साथ जाए। अगला वीडियो कैसे चाहे ओका कमेंट में बताओ, थोड़ा लाइक, शेयर और सब्सक्राइब पे थोड़ा ध्यान दें आप सब। और सब्सक्राइब तो थोड़ा ज़्यादा ध्यान दें, काहे से सब्सक्राइबर हमारा काफ़ी कम है और व्यू तो ठीक ठाक जात बा। ठीक है, आप सब थोड़ा ध्यान दें का। देखा भैया, ये हमार दोनों माइक रहा, एका दोनों स्टार्ट कर ले ही। ये हमार दोनों जने, दोनों मेन कलाकार हैं इंदिरा अवधी कॉमेडी टीम के, तो इनका सबके माइक देत ही, इन्हों सबसे आवाज़ आप सुना, देखा कैसन लागत बा कि आवाज़ कितनी बुलंद बा। ला, इनका नाम शुभम, इनका नाम प्रिंस। आप सब कॉमेडी में देखत होबा कि नाम बीच बीच में लेत होब या बुलावत होब, शुभम, प्रिंस। अब इन्हों सबका आवाज़ देखा। अब बारी बारी तू सब बोला, बात करा कि हेलो दोस्तों, जो भी अपने अपने बारे में बताओ कि हमार का नाम है, हम का वो किरदार निभाई था, लगभग कैसे कैसे हम का करी था। हेलो भैया, हमार नाम है शुभम और जौन कि हमार आधार कार्ड में नाम है सौरभ। भैया, हमसे माइक ले ले, हमसे बहुत अच्छा लागत बा। ऐसे लाग जैसे हमें फॉर्च्यूनर मिल गई बाटे। अरे फॉर्च्यूनर! और अरे का? वाह, बहुत अच्छी। एक सवाल बहुत अच्छा लागत है। हाँ, हाँ। बहुत अच्छा लागत है। हेलो दोस्तों, हमारा नाम है प्रिंस और जो कि हमारे आधार कार्ड में है नितेश। और हम माइक ले लिए हैं हम लोग, ऐसे लागत ना जैसे हम थार ले ले ही। हमें थार बहुत निक लागत है, ये कहते हमें लागत जैसे थार ले ले। कवन थार हो देना मटवा सान जात है? अरे वो थार परात ना है, हैं? वो थार गाड़ी जौन हो चलाए वाली। अच्छा, कौनो थारो गाड़ी जो होत का? और का? भैया हम जानत ना रे। अब एक थार आवत है। अच्छा, अच्छा। अबे जौन बेटी भी तू खिले रहा। वो तो राजू पजेरो रही। हाँ। वही जवन रही हो। हाँ, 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 पजेरो रही। और सब भाई लोग, आप सब हमारे ऊपर सपोर्ट बनाए रखिएगा, लाइक करिए, सब्सक्राइब करिए, शेयर करिए। कमेंट में जरूर बताएं। कमेंट में जरूर बताएं कैसा आपको ऐसे वीडियो हमारा कही जाएगी आपको। वीडियो का जो हमारा टाइम है 4 बजे के आसपास जो है, 4:25 हम वीडियो अपलोड कर देते हैं। ये यूट्यूब कब आप तक भेजता है कि 4:25 भेजता है, जस्ट ही भेज देता है कि आधा घंटे, 2 घंटे बाद भेजता है। जब भी आपके पास जाए, चाहे नोटिफिकेशन से जाए, चाहे जैसा जाए, अगर नहीं नोटिफिकेशन जाता, फिर भी आप मेरे चैनल पर जा करके इंदिरा अवधी कॉमेडी इतना डालेंगे तो मेरा सिंगल चैनल है और किसी का इस नाम से चैनल नहीं है। आप हमारे चैनल पे जा करके उसको देखिए और शेयर करिए, और लोगों तक पहुँचाइए, ज़्यादा से ज़्यादा शेयर करिए। आपके पास अगर नोटिफिकेशन जाए या ना जाए, पर आप 4:30 बजे ज़रूर हमारा चैनल जा करके चेक करिए कि कोई वीडियो आपने अपलोड किया है, सर्च करो, ठीक है, सर्च करके देखो तो पता चलेगा कि हाँ, वीडियो बनाया है। और प्रॉपर तरीके से मेरा 4:25 वीडियो अपलोड हो जाता, किसी भी साम दाम दंड भेद, किसी भी मुसीबत में हूँ, कहीं भी हूँ, कैसे भी हूँ, क्या खेत में काम कर रहा हूँ, बाहर कहीं जा रहा हूँ, कुछ भी है, लेकिन 4 बजे, 4:25 हमारी वीडियो अपलोड टू अपलोड, ठीक है, एका सब जानत होइहैं कि खेती बाड़ी में और सब जे गाँव में रह के खेती बाड़ी और सब काम करे में, जैसे परिवार चलावे बदे पैसा कहीं न कहीं एडजस्ट करे के पड़त है, कहीं न कहीं कुछ काम करे के पड़त है, कमाए के पड़त है। बिना कमाए तो कुछ होए वाला ना, आप सब जानते हैं। खेती बाड़ी में पैसा लागे, परिवार में पैसा लागे, लड़कियाँ हैं, बीमारी हमारी दुनिया भर के जितना भी रहत है, सब में पैसा लागत है। तो यही नाते जौन है कि टाइम तो बिल्कुल नहीं रहत, लेकिन टाइम निकाला जात है कि लड़कियन ये सब पढ़े वाले हैं, ये सब कक्षा 8-9 में हैं, केहू 8 में, केहू 9 में हैं, लेकिन इसी सबसे कौनो समय ऐसा होता है कि हमरे पास टाइम नहीं रहत, कौनो समय इनके पास टाइम नहीं रहत। ऐसे संडे के फ्री रहत हैं, रविवार के, लेकिन हम ना फ्री रही। शाम के कोचिंग चला जाइत है। शाम के सब कोचिंग चला जाते हैं, हम शाम के फ्री खाली रही थे। समय ना रहे। समय ना, आप सब समझत होइहैं कि अगर जे स्कूल के लड़कियाँ के लेके और सब कोचिंग जाइए, स्कूल जाइए, कहीं भी एक भी दिन डिस्टर्ब ना किए कि आप सब स्कूल ना जा, आज वीडियो बनाए, वीडियो के चक्कर में कौनो डिस्टर्बेंस ना करी और ना हम अपन खेते अकाज करी, ना नुकसान करी। खेत में भी काम करी था, सब्जी वगैरह उगाए, आलू गोड़त रहे, इसमें आई के ई सब काम करे के पड़ा। तो आप सब जौन है कि समझ लें, काम करते हुए भी सब काम करत रही हम सब, ठीक बा। ऐसे सब आप सब जौन है प्यार बनाए रहा और मस्त लागत बा, बहुत बढ़िया लागत बा। एक बार कमेंट में जरूर बताइए कि वीडियो हमारी कैसन लगा और वीडियो जरूर अंत तक देखा एक पूरा। और लाइक करिए, सब्सक्राइब करिए। गलती हो जौन कमेंट में जरूर बताएं। और ई बताओ आप सब कि आवाज कैसन लागत बा? पहले तो आवाज कैसे आवत रहे, अब के आवाज कैसे आवत बा? काहे से कि माइक लेके 2.5-3 हजार रुपये जब खर्च किए ही, तो भाई ओकर कुछ न कुछ फायदा तो होए के चाहिए। एकर फायदा कितना बा, एका आप सब बताइए, ये हमारे व्यूअर्स बताइए कि हमारे जौन देखे वाला है ना, वीडियो के दर्शक है ना, वो सब बताइए कि हाँ, वीडियो कितना अच्छा बा। आप सब बतावें, इसे सपोर्ट करें। और आज माइक बा, एक दिन मोबाइल हो जाए, बड़ी मोबाइल हो जाए, मोबाइल तो बहुत हैंग करत है, फिर भी कैसे कैसे ओका वीडियो एडिट करी था, अपलोड करी था, सब कुछ करी था। और ऐसे आप सब सपोर्ट बनाए रहे हैं तो मोबाइल भी ले ले, ठीक है। तो बस यही अंतिम आप सबके बा, आप सब जौन है वीडियो को लाइक किया, कमेंट किया, शेयर किया। जय हिंद, धन्यवाद।